हे रे नतैनिया, आव, चलत हो चल जल्दी, हमरे लगे इतना टाइम ना न। कतो जाए के होए त 25 घंटा पहिले बैठ जइहें, लाली, लिपस्टिक, पाउडर लगाउब शुरू कर दिहें, लेकिन निकरत निकरत शीशा मुँह जरूर देखिहें, बनरे के मुँह में। चल जल्दी निकर, देर होता है। अरे आई गे, चिल्लाई के धई देथिन। का घरे जैसे रही थी वैसे चली जाई का? ठन ठन के ना जाई रहे रे। का करत रहू? कब से कहा थी तैयार होई गए? खाना बनावत रहे। जानत नहीं यहाँ का मार पकवा गा। तोरे माई बाप का पिंडा पारत रहे हैं। अगर भगवान चाहिए हम सही सलामत रहा तो तोरे पिंडा कबो पार देब। देखा था भैया रे, हमरे समनवा हमरे मुँह पे कहती है कि हम तोहार पिंडा पारब। ए, तै मर गया रे, हम तोहार पिंडा पार दी। हम काहे मरी? हम तो ना कहत है कि तू मर जा, हम तो बस एक बात बतावत रहे कि हम कौन काम करत रहे हैं। एक हम ना कहत है तू मर जा, तू तो गाँव भर बतावे लागत है सब चीज। अच्छा चल जल्दी, ट्रैक्टर हमारा कब से खड़ा होके लखाता है और जौन है बैग टांगे टांगे मैं हाथ पिरा लाग, तो का बकैती करे से फुर्सत नहीं मिलते। रुका, लौटन के अम्मा कहे रही जाए बरे, उन्हों बुलाई लाई। ए, अपना तो अपना चार हाथ पगहा ले रही है साथी। रास्ता में तो केहू को चाही पेचाल करे के, तो हाई मेहररुअन परपंच ने मना कहा तो तोहका धई के कूट देई। अच्छा गुस्सा जिन, कहे रही तो बुलाई लेत ही, बुलाई के लावत ही, रुका। हे जीजी, हम आई गए, देखा हम तैयार भई, नीक लागत है कि नहीं? आय नीक तो लागत यह, बहुत नीक लागत यह कि तू जैसे रहत हू वैसने हमका नीक लागत हू। भगवान तोका बहुत खूबसूरत फुर्सत से बनाए हैं। और हमसे पूछत ना, तोसे नहीं, तोका के कहता बीच में बीच ही स्टॉप कह के। होई गे बहिनी, चला जा, देखा सब छोड़ा, चला, इनके आदत तो जानबे करत हूँ। अरे जाता ना हुआ, मनसेधुन के बीच में बैठा, हियाँ का मेहरारून के बीच में बैठा है? का जाए हुआ, बैठे रहिए। कुछ देर इंतजारवा करबू, उहे सुनब। हे लौटन के अम्मा, ई रस्तो बड़ा दूर बा, तनी कुछ गौतू उतू हो, हैं? तनी मनो लागत और जौन है रस्तो कट जाते। तोका लौटन के अम्मा ज्यादा गाना निकला था, कट मेहरा का तोका। मैं कैसे जीऊँ रे, मेरा बालम है काला, मैं कैसे जीऊँ रे, मेरा बालम है काला। जेठ गए दिल्ली, देवर गए बम्बई, काला गयो रे कलकत्ते नगरिया, काला गयो रे कलकत्ते नगरिया। लौटन क अम्मा, सही में तू इतनी गोर सुंदर यह, का जनी कहाँ से तुमको करियवा मिल गया? तोहार करम फूट गया लौटन क अम्मा। तोरे पास इतना टाइम हो गया, एक एक हमारे एक लौटन क अम्मा बड़ी सुंदरी है, हमहू कबो तैयार रही थी, पूछ ली थी कैसन लागत है, तब तो कहते हैं हमका सुअरी जैसे मुँह लागत है, मेहंदरा का तो कहे। तोहार मुँह सुअरी केस ना ने नेताइन, तोहार मुँह बंदरे केस बा। अच्छा हे नेताइन, गुस्सा जिन हो। अच्छा एक काम करा, तुहूँ एक ठी गनवा सुनाए दे, तोहरो बड़ाई कइ देई, तुहूँ बड़ा नीक गावत हो। तू गुस्साई जाबू तो हमका रोटी पानी के दे, आ तुहिन तो हमका बनाई के खियावत हो। हम ना गाउब जा। आ गावा हो पतरका, हमसे तो गवा लो, अपनो गावा बड़े नौटंकी करती है, गावा एक ठी। पीहर की आए याद पिया मम्मी घर जाऊंगी, मैं पीहर जाऊंगी, मैं मइके जाऊंगी, घी का डिब्बा साथ बलम मैं मइके जाऊंगी, पीहर की आए याद पिया मैं मइके जाऊंगी। अच्छा, आज पता चला, हम भैंसी के इतना मर मर के खवाई थी, अतः दूध माठा घिउ सब नैहरे भेजत हे। देखत या लौटन के अम्मा, आज हमका यकीन होई गे, ई हमरे घरे के सारा सामान उठाई के अपने नैहरे भेजत है। तू ज्यादा जिन बोला, तोरे ज्यादा अच्छा गावे आवत है, तू ही गाई ला। सुना दे हो नेता, तू ही एक ठी सुना दे। हम ना गाउब जा। अच्छा गा देते एक ठी। गोरिया कूद पड़ब हम गांठी भरे का पानी मा, मजा करब प्रधानी मा ना। अब के जीत के ट्रैक्टर लइ लेब हम प्रधानी मा, मजा करब प्रधानी मा ना। हे, गावत हाँ, गावे के सहूर ना है ना। प्रधानी के सपना देखत हन, पी के खेत में लुढ़का रहत हन। देखा लौटन क अम्मा, तोहरे न कहे पे हम गाए हैं। आए, बानरे के मुँह लइके हमार मजाक उड़ावत यहाँ। नहीं हो पतरका, मजाक जिन उड़ावब। भैया रे, वीडियो ना कैसे लाग? नीक लाग, चैनलवा सब्सक्राइब कइके बेल आइकन दबा द्या। आ एक ठी लाइक तो जरूर करे और कमेंट कइके बताया कि वीडियो कैसे लाग।